का बे कलुआ, अबे बाहर निकल। का बा बे? काहे इतना चिल्लाता है? ए, चिल्लाए वाला काम करे है तू। कौन काम करे ही? तू हमरा भाई के मारा काहे का? अच्छा, चला एक काम करा, अंदर बात करा जाए। अब बताओ। ए भैया। का कहत रहे यार? ए, सुनबे तो पहले। का? कहत है यार, ओका भले मारे यार तू सब यार। चलाओ, चली हो। तब हम मानिए ना। अरे यार, हम तो जान रहे सारे तो ओकरा यार, बड़ा केचुआ मनई है सब यार। का है? अंदर लिया गया, कुर्सी बैठा, हमारा गोड़ पकड़ रोवे लागे ना यार। हाँ। रुका यार। का बा हो, खींचत हमें थकाई तोहरे लाग गे? ठेलत ना ना पीछे से हम। हाँ, तू जानत जैसे ठेलत है। पावर हाउस फोन करके बता दे, हमका लाइट काम ना है ना, समझे ना है? अरे तो यार, हमारे पास नंबर थोड़ी है, बताओ, तब फोन करके बताई दी। ये जगह पर रेलवे लाइन मिस्टेक भरा है, तुरंत एको घंटा में लागे ना बन के तैयार होइए। बतावा, बिजली खराब है या आन्ही में के बनवते ना इन्हें। साला, जितना हवा न ले, उससे ज्यादा एकदम भीज गए हम, गरमाता है। चला बाहें बगाए दे, सुख शांति आए बढ़िया से। सुना, तू ले चल दे, तेरे हाथ कल्लाए लगे एकदम। अरे यार, तू हमहिन के अकेले यार लगत है करें। अरे लेके तू आए, बताओ तो है, करें। चलो, हम काटा। ठेली? कहाँ अरे यार, तनी हेमू मुड़, तू बताओ तो सीधा लग जाता है। चला, ठेला तो ही। हाँ, चला जल्दी जल्दी, घाम लागत है बहुत तेज। कहो जी, का करता, आगू बढ़ता है तू? तोरे कहे आगे ना बढ़ता, जिन का करता ही हम? ये खड़ा होके ऐसे ऐसे करा था, बताओ तो आगे बढ़ता ही। हम ठेला तो ये देखा था इतना देर से। चला ठेला। चला। चला। का भा? ले चलो, हमू करउबे। रुक जा यार, मूड ना खराब करा। चलता है यार, तो हाँफे लग गया। अरे हाँ, घमो मार डालो, ओकरे बाद कहा था। अब भाई, हवा लेबे तब तू ना कहबे। अरे यार, टंकियो ले लेबे तू। एक काम करा, छते पे केबल है, जा लटकावा तू। पहुँचबे कि नहीं? अरे यार, लटकउबे। पहुँचा है, एक काम करा। अब हम कुछ करे बोले ना, समझे ना, हम छोड़ छाड़ के हम भाग गया, बताइए अब जा। आवा तोहका बताई हम। हमन के घामे में डाहत है बस। का बा बे? का बा? अबे कहीं मारता मैं छोड़ दे मऊए खात। तोहका हम का कहे रहे? का कहे रहे बताओ तो है? कहत रहे का टेबल भेजे नीचे? टेबल कहे रहे, केबल कहे यार हम। केबल कहे है? और का? हेमा तरो जोड़ब हम टेबलवा में? अरे तो हम जानते हैं बच्चा के जोड़बे। चढ़ के जोड़ब। केबल है जाके लटकावा, ओमा जोड़ब एका। सुनिहे ना चलाई है। अरे देखा था यार, घाम में लिया जावत है, खोपड़ी ऐसे गरम आए। जा जल्दी, केबल लटकावा। हमन के डहत है घामे में ससुरी के। ना, हम ना परेशान होते ही। ए, बताओ रे, ढंग बता दे करा यार। हुआं मेहनत फालतू करते हैं, रस्सी वस्सी हेर के हेरते ही हम। जा, अच्छा, जल्दी लटकावा। दिमाग ना ने लटकाए यहाँ टेबल। अबे ससुर नाती, का बा तो हम 2 मिनट किचाहिन करे हा दुपहरिया में। बाबू, ये जनरेटर वाला है ना? कहाँ से लाया है? वो भगत भाई के कहाँ लेके अपन तेल डाल के चलावा, दूसरी रहा उनके। हाँ। हाँ। अच्छा। बाबू। का बा? तनी ये तरवा छुआ तो, ई वाली। एकरे मतलब लाइट अबे खराब है, बनी ना आया है। अच्छा, एकर मतलब तार पकड़ा, बिजली चक्कर होता हमसे। तो का जाने बाबू तू? अरे, तुम्हारे बिजली होता का होता है? अरे बाबू, बिजली जेका पसंद करे, वनही के अपने बगली बैठाए की। बड़ा नीका सहूर रहा तोहरे। ए बाबू, हटा, तू का जाना बारी गान कोनो में होता है। ए, अरे भाई, एक घंटा। काल काल के पैदा है यहाँ। बैरी बैरी गान पूछे हमसे। बाबू। हाँ। एका देखा था, हाँ? हाँ। देखा तो आज चेहरा से मैच करता है ना? तू नाती, ओका हमका लगाया है? अरे देखा, साइलेंसर तो है। चुप्पे जोड़ करता हुआ कह जा बस। भाव जुड़े? जोड़ा तो ही यार, हम कौन बाबू ही? भाव कहा था यार। एक काम करा। हम इन सब करी। डंडी ले आओ, डीजल चेक करी कितना बा। 1 घंटा तू ये ऐंठत पड़ा, तू हम देखत ही। लेकिन तार ना जोड़ पाता। ये 2 घंटा ऐंठा वैसे हम। पागल तू तो खानदान मुर्जिन सन का है, बता देते ही। खानदान में तू है। हम अलग है सबसे। जा लेके आओ डंडी पहले। आवा ले नापा। लाओ। कहा यार, एकदम तू पागल का है? का भाई, अब तो का? ई डंडी हम चला जाए टंकी में? पहले खोल देखबे, बस पहले ज्ञान। हाँ, खोल देखी है ना, ले, लावा। जाए, जाए है मैं। पतरवा लेके आवे काठी। ओ, सर, तुम को दाही मगाना, वहीं देव, वहीं बता देता है, तुम मगाया, हाँ? पतरवा लेके आवा यार। एक काम कर, टंकी खोला, हम चेक करके ले आवत है खुदे। मतलब गोदी ना ला सकते, अगर टंकी खोली हम? बाबा रहते रहत है। सुनिए ना, ढंग के बताइए, आई काम करे जिन का है। देखा तो है थोड़ बहुत। हिल जा, अखिया गट्टा हुई, एक से निकाल, हम डाल देख ले। हे मुला बा। 2 अंगूर है, मतलब ओकर डेढ़े, वो डेढ़े माना। कम है। कहाँ हो? का करिए का सब? भाड़ में जा, हमहू कुछ ना करब हियाँ से। निक्की, हे निक्की। का बा? हियाँ आवा। का हुआ? कहा तही मोबाइलिया लाही लावत है, जनरेटरवा चार्ज कइ दे। ओ, अरे जनरेटर लाही लावत है, मोबाइलिया चार्ज कइ दे। काय खातिर? अरे चार्ज कइ दे तो सजोग बतलाबू ना का? लाइट ये बहे आई जा रही। अरे लाइट नहीं तो बात कैसे होए? बिना तोसे बात करे हम रह ना पाउब, जान ले। हाँ, माही हमसे बात कर ले, हाँ? का करे है यहाँ? कुछ ना, बस वैसे ना रहे, काम रहा। कौन काम है, हैं? अरे मोबाइल चार्ज के हम सोचे कह दी ना, जनरेटर लाए ही। जनरेटर लाए है, बात वोत वाला का मैटर है? अरे मोबाइल स्विच ऑफ है, केहू से ना बतला पाई ना, स्विच ऑफ होए तो। अरे यार, केहू से बतला ना बतला, तोहका का करे के है, हम कहत ही। चार्ज। चार्ज करे के है, अपने घरे के मोबाइल चार्ज करे, समझे कि नहीं? अरे गाँव कुल बताओ दे, हम केनहू बताई दी। नहीं बताओ ना, नहीं निकला। लाओ ले जाई। का ले जाई? का ले जाई? काका हो, अपने दुइनो लौंडन को समझाए लिया। का हो बताओ क्या? हमरे मुर्गी फार्म पे गए, हमारे जनरेटर उठाए लेन। जनरेटर उठा लेन? हाँ। अरे यार, उन्हन का पूछ लाए हैं? पूछ के ना लाए, हमारे हुआँ आदमी रहन हुआ चेला, हाँ। तहन तोरे मालिक कहे यहाँ दे दे। नहीं यार, बता रहे हैं यार, पूछ लाया। कहा तय पूछ के ना लाए, हाँ? अच्छा, ए लो नहीं आता। तने मन कह गया सारन। का बाबू? पहले बताओ, जनरेटर बिना पूछे कैसे लाए? बाबू, हम ना लाए, भैकरा लाए हैं। अरे, तू भैकरा बांटा है? अरे, उनका मना कर दे, तब वो जबरदस्ती लेके आए हैं। जबरदस्ती और हाथ दे आए हैं। अरे तो रहन दे यार बाबू, धइ ले, कबो काम दे। कबो काम दे। हर वक्त मजाक, मजाक सूझत रहा सालन के। पहले काम कर, बुलाओ होगा। गदहा। मारे यहाँ जीव बियान है एकदम से। सुखते रहवैया नहीं देवैया हा। रुक, कहाँ ते ला, हम काट देत ही तो। रहा दे, हम काटत ही ना। पगलान यहाँ, मैं गदर लाग हो, ये खून बहे लागे। अरे खून बहे तो हमार बहे ना। अरे माई पिया तू तो हमरे खूनवा। चलिए हाँ। ओए भाई के रे। का बे? बाबू बोलावत ह तोका। हमका काहे ने बाबू बोलावत है? समोसा लाए ना, इबरे यार। ना, हम गर्मी में समोसा ना खाब ना, पेट पिराई। अरे ठंडा हुआ है। अरे तो ही ले आया होता, हम पी ले इतना। अरे वही नीचे चला पी ले, हियाँ के ले आवे वहीं। जा पी ले, हम ओक लेके आया। चलाओ चली। इनसे सारे से भैया हमारा जीव बियायल है यहाँ। अब बतावा, एक दिन राम अजोर भैंसिया लाइके बांध लेन खुटवा पर। ऊ बेचारा आके चर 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 करे लाग हमका। कतौ देखे मारो खाई जइहैं। हाँ, जब ऐसे रहे तो मार खाइए है ये। हमार देर थोड़ी क्यों है? तब तोका पता लागे। बाबू लाओ ठंडवा। अब ठंडवा लाई। आए, आए, तो कहे समोसा ठंडा लाए हैं। समोसा लाई ससुरा, हाँ? का साल के मारे है, ये करे खाती दोनों जरी अरे पता। बतिया का है, बता बे। और बतिया बताई दो का। होश में हो गया तो नन। अरे तो यार खड़ा ही होश में कहाँ बेहोश है का? अरे तो यह करबे जौन करता है। का करते ही हम? का करती है? अरे बताओ, ये कुत्ता बच जानी। भलमानसी जनरेटर या पहुँचा ध्यान करे। ये लइके हम थोड़ी। उस साले लइके करे। ए लाइन बाबू। अबे तक दिन का कहा देता है? ए लाइन है। करे। अरे यार, सुनबे पहले बाबू, हम ना ये लाए हैं यार। अरे यार, चाहे जे लाए हो, लेकिन पहुँचा। अरे एकदम जान कच्च कहले यार। बस। जिए देवे ना हम कहते। का तोका हम जिए से रोकत है का? हाँ, तो वैसे जी हम। काका शांत हो जा, हमार पहुँचवा दे बस। अब हनुमान से इज्जत से लइया, जनरेटर पहुँचा दे, जैसे लइया है साले। अरे तो मुर्गी फार्म रखे रहे, घाम लागत रहा भैया, छारे रखे जाए, आराम से ले जा भैया। आराम से ले जा, मतलब बहावा रहन उ। मतलब लाओ बिना ना कहा चला पहुँचा दे, अब लइ जाए बिना कहा ताकि ले जा, ओका पहुँचाओ जैसे लाया। आपन लेके रहती पड़ा रहे फिर। काका हम जाते का पहुँचवाओ इनसे दू जने। जा भैया पहुँचवा दे। आ संझे लइया पहुँचाए दुनो जने। आ ना छनगाए दे तोहका हम। छनगाए दिया, डार निकली है, छनगाए दिया कार के। अब ज्यादा जिन बोला, हमसे बता देते तोहका। एक मेहरारू के मनसेधू है, वो मारत है, बियाह होइ गया तुमरो। ज्यादा ना तू अब। ज्यादा हा? का भा? निकल ले चुप्पे ही लगता है, जनरेटर पहुँचाओ जा, भागा। हट, हट जा चुप्पे। अरे पहुँचा देंगे बाबू, काहे परेशान है तू तो? हाँ, चलिए हम रहन सुनी हम। देखो ले, भाग यहाँ से, भाग। कोशिश बाद मिलब। भैगरा तो उसे बात का वहीं रही। भाड़ में जाता है भात साथ, बता देता है, ऐसा में ना है। वहाँ लिया जाए बाबू, हमसे मार किया हुआ था उल्टा सीधा। अरे तो यार, हम डेराइ गए, का करी? डेराइ गए, का करबे बाबू, खाते हमका मार खाओगे तू? अरे तो यार, तो कब मार खाए लेते? अरे हाँ, फालतू है, मार खा लीन तो का बा? बतिया सुन ले। का बतिया बतावा? हम यार गए रहे अपने गर्लफ्रेंड से मिले, वो कल्लू हमका बहुत मारिस। उनका ससुर के इतना मजाल बा तोका मारे के? हाँ। एक का हाथ है, कहाँ, कहाँ हमको बता था? अरे उनका की ऐसे के तैसे भाई हमारे हाथ कैसे लगाए? अबे कलुआ, अबे बाहर निकल। साले चूहे घर में जाए तो बुक के हिल गया है। हमरे भाई खान के लगा है। कॉलर पीछे कर बे तो। निकल बे बाहर। का बा बे? काहे इतना चिल्लाता है? ए, चिल्लाए वाला काम करे है तू? कौन काम करे ही? तू हमरा भाई के मारा काहे का? अच्छा, चला एक काम करा, अंदर बात करा जाए। एता जाबे पहले। जाबे यार, तू बात करे की? अरे जाबे तो बातें करे के है। आवा। यार, इन्हन के नीयत सही ना लगत है। अरे यार, जाबे अंदर, हमका शादी की बात करे। शादी ना, खुटरा ले यार, मैं तोड़े लागा, हम बतावत है। अरे यार, उ ले है गाड़े भर भैंस बांधे जा। अब बताओ। ए भैया। का कहत रहे यार? अरे सुनबे तो पहले। का? कहत है यार, ओका भले मारे यार तू सब यार। समझे ना, वैसे नहीं है, लौंडा उल्टा सीधा काम करत है। तोहका पता है का करत रहे ने? का करते हैं? हमरे बहिन से जौन आ बतलात है। अरे तो अउ मारे रहा यार तोहका यार। तो का करे एका लइके यार? यही तो भैया जानता है। हाँ। ओ चैन टूट गया रहा ना, तो इसे ले चला है। अब सही सही बता ना, मुगरई मारा बता देता ही। नहीं भैया, सही सही मतलब कहे कोनो काम हो देखा आप ले लेइहैं। चल ठीक है, कोनो बात नहीं ना, निकल। अब है। चलाओ, चलिए हो। का भा, मान गए? अरे यार, हम तो जान रहे सारे तोकड़ा यार, बड़ा केचुआ मनई है सब यार। का भा? अंदर लिया गए, कुर्सी बैठा के मार गोड़ पकड़ रोवे लागे यार। हाँ। कहा था भैया देखा बियाह है तो हम करे कइ देबे, लेकिन भैया दे ना पाउब कुछ। अच्छा। लेकिन हमका ऐसा शादी ना मंजूर है, समझे ना? चला चली हटा यार। सारे ऊपर से गोड़ लगाए हुए तेल लगावत रहे हैं।